दहिजरू क पुतऊ 4 घंटा से गए हैं सब्जी आने। अबे का जानी कहाँ घाट नहात हैं, लइके लौटबे न केहेन दहिजरू पूतू। जियरा एस कहत ना पाइत कानी नाई तिहीन है। हमार त जिंदगी झंड होई गे एकरे साथे बियाह कइके। ए अम्मा, ए, हमके भूख लगी बा, हमके खाना दे दा। कौन खाना दे रे? कौन खाना दे? तोर बाप ग बा है सब्जी आने बोले, लौटबे न किया, का जानी कहाँ मरत है दहिजरा क पुतवा। का दे बताओ, अपन हाड़ मांस बने तोके दे चुरई के? नहीं अम्मा, हमके खाना दा, हमके भूख लगा बा, जल्दी से। काथे हट के चला जो, आँखी कोटे होई जो। ना भाई, तोके कारी ना बताए दे, बापे गुस्सा तोरे ऊपर उतार देबे। दलिद्दराऊ नहीं तो। कहा थे, अबे कुछ बना ना, कहाँ दे रे? एक भगवतू लूटू गहन, का जानी कौने दुनिया में साग सब्जी आने। आज बनाउब ना खाना, आज उनहू क उपवासे रखब। आवे दहिजरू पूतू, बताई थो नहीं आज। अम्मी, हमके खाना नहीं देना, हमके भूख लगा। बनवरिया के सब कमजोर समझत हन। ऐसा लागत है जना बनवरिया के लगे पैसवै नाई बा। चाहित हम चुटकी बजाए के खड़े खड़े दुनिया खरीद ले। ए नए भोसड़ियन वाले, तही बनवारी तोरे जेबा में चवन्नी नाई रहा, तू कहाँ से पियत है? ए मोटकी, हमके खाना लिया रे, भूख लगा बा, ले आओ का बने है। चार पाँच ठो रोटी लिया है, एक थरिया दाल भात लिया है, एक कटोरिया सब्जी लिया, हमरे भूख लगा बा रे मोटकी। भैंसिया देखा हौलरवा बैठी बा। ए भगवतू के लूटू, तोहे हम पैसा दे रहे कि जा सब्जी लेके आ दुकाने पर से, तो तू दारू पी के आवत है मरत है। सब्जिया कहाँ बा है? लिया दे सब्जी हमके। कैसन सब्जी रे? कैसन सब्जी मोटकी? हैं? कैसन सब्जी? अरे का रोज चापत है? का बने बने तोहे चपवाई थे कथरिया? हम का चापित है रे मोटकी? हम कुछो नाई चापित। आज हम अमृत पी ले, अमृत। एकदम स्वर्ग में पहुँच गए समझ, अमृत पिए है। अरे बनवरियू दहिजरू पूतू, तोहे भगवती लूट के लेके जाई। गा होता छेड़ी भैंसी कुकुरे के मूत पी ले होता, सबसे बढ़िया रहा। ए मोटकी हे, ज्यादा हमसे जुबान जिन लड़ाओ, न मारब एक हाथ खींच के ना, त खटियवा पर से पेड़की के नहीं ढेंगलाए परबू, बताई देत है। हाँ, हाँ, अब ये दिन देखे के रह गयो बाबा, मार ना बा, मार ना बा हो, रोज रोज जौन सासत तोहार सहत है ना, तोहार किचाइन देखत है, मार ना बा, हमारो जी छूट गया, आवा, आवा, मत ढोकरवा देख चाप देनी पुर जाई, आवा। कहत है मोटकी, हमरे आँखी के सामने से हट जो, नाहीं त हमरे पितकोप चढ़ी आवत सही में तोके आज हम मारी ना भी। हट जो कहत है। हाँ, हाँ, दलिद्दरऊ, तोरे का उबे करत है? दारू गांजा पी के आवा नाली नर्दम गिर के, ये लात गुद्दा उबे करत है, और तू का कह सकत है? मारा, आवा मार ला। खाली मरहे त करतब बा, और किथो करतब बा नाहीं। ए मोटकी, का चाहे तोके, का चाहे रे, बोल, बोल। खाली ऑर्डर तय कर, देख हम टरके के टरक लाइन लगाई देइत है सामान के। हाँ, तू नवाब खान है ना, केस ना लगाई देबे टरके के लाइन। कै रुपया ले हो, कै रुपया बा तोहरे, जौन टरके के लाइन लगाई देबे? 1 किलो आलू साग सब्जी औते नहीं भाई, टरके के लाइन लगाई देही। का कहे रे मोटकी? पैसा? पैसा त ई बात करते पैसा के? तात हम खड़े खड़े पूरा दुनिया खरीद ले। बनवारी मामूली आदमी नहीं है, समझे? कुकुरू नहीं त 1 किलो दाल खरीदे न पावत हन, चला हन पूरा दुनिया में खरीद देही। बोले तो कई लाज शरम नहीं लागत दहिजरू पूतू के। अरे मोटकी, पूरा दुनिया में खरीदे भरे है ना, चाहे त हम अपन जेबवा झार दे, उतना में खरीदाई जाए। झारा हो जेबवा झारा, झारा, हम देख ली तोरे कितना बा है रुपया, झारा। चला हन दुनिया में खरीदे, एक लड़किया बा ओकर स्वागत करे न पावत हन, खान खर्चा देखे न पावत हन घर गिरस्ती, दुनिया में खरीद देही, जेबा झारे चला हन। दारू पी लेही दलिद्दरऊ, त बड़ी बड़ी बतिये हकिही। पपियू दलिद्दरऊ, का जानी कहाँ हमरे कंठे लगवा पियक्कड़। ए मोटकी, खबरदार, आजू के बाद से ते हमरे लड़किया के बारे में कुछ कहे जिन, समझे? तोके का पता रे, तोके का पता? हम अपने लड़कियन के अमेरिका पढ़ाउब, लंदन पढ़ाउब, पढ़ावे वाली बात करत है। ते अबे हमें जानते नाई। कहा थे ना ज्यादा हमरे सामने कुकुरन ना भूका मत। खाली बड़ी बड़ी बतिये ही आवत है पिए के बाद। का रे मोटकी, या गांव भरे में देख आओ, हमसे ज्यादा पैसा वाला केहू बा? हैं? हमरा के नाई केहू सेठ नाई बा है, केहू के जेब में फुटही कौड़ियो ना होए। नहीं हो, तोहरे नाई गांव में के बा है, केहू तो फुटही कौड़ी नाई बा। तू तो कनवा राजा है, तोहरे मार कुल आगे पीछे पैसा के पेड़ लगा बा है। अरे मोटकी, त हम कौने राजा से कम बाही रे? राजा बना है? तू बड़का राजा बना हो? आज तक हमें कबो एक साड़ी खरीद के दिया है? हे मोटकी, हे, खबरदार, हम नाई देहे है त का पहिने है रे? के देहे बा तोके तब? ए दहिजरू के पूतू, तोहे आटबो करे, तू हमें देबे करबा। ये हमार माई देब, अपने माई के दिया पहिने है, समझा? अच्छा, अच्छा, ठीक बा। अच्छा मोटकी, ई बताओ, तोके कई साड़ी चाहे? तोके अतना साड़ी देवाई देब, अतना साड़ी देवाई देब ना, कि ते कबो सपनो में न सोचे होबे अतना साड़ी के बारे में। कहा थे बनवारी, यू दहिजरू पूतू हमरे आँखी के सामने से हट गया। हट गया ना, अब बताई दे तोहे नगद के। हाँ मोटकी भैंसिया, हथिया। जाब त तै का करबे रे, बताओ, का करबे हमार? का करब, का करब बताई? अब हाँ उठाई लेब लाठी ना, तो गोड़वा हथवा तोड़ के बैठाई देब, एक जगह हम मनई हो जाब। ले, ले तोड़ रे मोटकी, तोड़ हमार गोड़वा, तोड़ देखी। ते हट के चला जा हमरे आँखिया के समनवा, नाहीं सही मार देब तो टूट के झूल जाए गोड़वा तोहार। ले मोटकी, ले तोड़, देखी तोरे कतना हिम्मत बा ते हमार गोड़ तोड़ देबे, तोड़ रे मोटकी। कहत है ना, हमरे लगे मत आवा, लम्बे सुई बात करे, दारू गांजा पिए है, मुँह गन्हाता है। तोके हमार मुँह गन्हाता रे मोटकी, हैं? मुँह गन्हाता? रुक जे तोके बतावत है। कहत है लम्बे रहा, हमरे लगे मत आवा, लम्बे रहा, बताई देते हमरे पितको चढ़ी आवता है। अरे माई, अखिया फोड़ दे दलिद्दरवा। अरे माई रे, गादी छोड़ दे, छोड़ दे हमके। मोटकी भैंसिया नहीं तो कब से पकड़, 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 पकड़ भैंसियन की नाई चिल्लात है, पों, पों करे बा है। हैं, नहीं कहत है हम अमृत पिए तो हमसे जुबान लड़ावत है मोटकी। अनही के मनई रहिन, अब बस शुद्ध हो गई ही। दहिजरा दलिद्दरवा पुतवा, निसकटवा पपिया दोगिया हमके मार देस पियक्कड़वा रे, भगवती लूट ले गए के। तो भैया दीदी लोग आप सब देखन ना कि पियक्कड़ कैसन होथन, तो हम ये कहबे कि पियक्कड़न से कबो शादी ना करें, नशेड़ी बाजन से, और ना कबो नशा पाती करे चाहे कौनो भी चीज के। ऐसे शरीर के बर्बादी होत है और परिवार भी बर्बाद हो जात है। ऐसे कुछ मिले वाला ना नशा पाती से। तो भैया बहनी दीदी लोग, आप सबके हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा हमारे चैनल पे सपोर्ट करिएगा। ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया है, आप लोग अपने दिल से ना लगाइएगा।